इनका रोक दे, कह दे पहला नंबर वीडियो ना बनावे हमारे। बनावे दे, सही तो बाई बताओ, गा का करे रहा इनके घरे में तू अबहीं? असल में नहीं, मेहरारू गहनो सब देहे यही। बनाओ बे वीडियो, ना वायरल करे, ना बनाओ। एक काम करे, इनका उतारा तो बताई। इनका तोड़ तार दे धई के हमार गहना लाइके दे सब बस। हम तो कहते उतारा दिन, जब रस्सिया खींच दे और ऊपर चल जाए। अरे नहीं, अब सब बताए दें ना जब उतारा। इनका पहले उतारा, अब हमार दिमाग खराब है, मेहरारू काहे गहना देत रहे? हम बताओ कि इनका जो कौनो चक्कर है। अरे यार, हे भाई। उठबे कि सोते रहबे दुपहरे भे? ए, उठबे, नींदे न पूरा होए तोहार। एक तो सुबेरे सुबेरे नींद आवत, पता ना का बा। अरे हमरे बाबू उठा, जा उनका लेटरिन वेटरिन कराया बा। कौनो गदेला हन का? उनका जौन लिया जाए, वहाँ शौचावे का हमका? अरे हम कहा त सेवारी में लियाई जाए को भाई, अपने गाँव में कुछ देखे हैं, कहाँ जइहें बतावा, केकरे खेते में? लेटरिनिया बना, हमें बैठाई दे। उनका आदत ना है न होमा बैठे के, समझा करा कुछ, जा उठा लिया जा सेवारी में। दे, तनी के नींद आवा, सुबेरे सुबेरे मूड खराब करती। अरे रोज 10 बजे सोवत है, एक दिन ना सोवत कुछ होए ना जाए। ई बतावा, सड़वा कहाँ है? कौन सड़वा? अरे, जौन सरवा है, बाबू कहाँ है? हाँ, तो एस बोला ना, वही छता पे ऊपरा सोवत हूँ, ना अंदरवा। मतलब, वो सोवत ना, हमका जगाए दू? तो का करे बाबा, वो लिया के जइहें बाबू के हमरे। लावा बुढ़ऊ, पनिया ले चली। ना, हम ले चलते ही, चला। अरे तू मतलब हमार बेइज्जती करबे हमरे गाँव में आइके? गाँव वाले देखी त का कहिए, ये हो अपने बुढ़ऊ से पानी ढोवावत है। हाँ ना, ले फिन। कहाँ तही के वहीं है? हाँ। घर में बीड़ी होए का? नाहीं, बीड़ी तो नाहीं ने। सुरती होए? हाँ, सुरती होइ सकत है। सुरती ले आवा। का होए सुरतिया? ओका खाए से पेटवा साफ होइ जात। जाना कोलगेट होइ गया है, दाँत जैसे साफ होते हैं, तोहार सुरती खाए के बाद पेट साफ होइ जाए। बड़ी पत्ता लाओगे, छोटी पत्ता सुरती? अरे कौनो है, सब चले। अच्छा, बनी सुरती चले? नाही प्रधान, ये तो सूखा होए तो। मतलब अगर कहो तो भीग होए न चले? अरे भीग ना यार, ओके सूखा कहबे करथी। जल्दी आवो। इहे वाला ना? हाँ, हाँ, इहे वाला। जल्दी बनावा। चुनवा कितना डाई? थोड़ के। अरे, इतना नहीं चुनवा। अरे, जब पेट साफ होगा तो मसाला बराबर पड़ाई दे। हम तो कहते ऐसे चलत रहते, बनवत रहते रस्तों में, ना लुंगी खराब होइ जाए। अरे, तो इतना जब तोरे कगार पे आई है, तनी देर पहले उठ गया करा। चलाओ, चली, लावा दे पनिया। पनिया हम ले चलते, तू बनवत चला। चला, हम बनाए लेते ही। हाँ, ले बुढ़ऊ डिब्बा, यहीं चला जा। ई तो मक्का आटा है। हाँ, तो का भा? अपने आई। अपना या? हाँ। बियाह के पहले तो ना बताया कि आपन आटा है। अरे, ये का बदवा में लिखावा गा है। ले डिब्बो जा, हम चला जा सिन। चला, ठीक है। एक मिनट रुका, एक बना दे देई। जल्दी बनावा। बस दाबे रहे, ऐंठत ही बस। अरे, लुंगी खराब होइ जाए, लावा दे जौन बनाया हुआ तो। अरे, रुका रहा, तहीं बारीक मल देई, तब पेट साफ होए। ये तो सार मच्छरवो काटता है बड़ा। अरे बनावा जल्दी, जौन बनावा। ए, आया, आया, आया। ठोका। अरे हमका ना सुरतिया ठोका। अच्छा। जा ऐसे। जा बुढ़ऊ, यहीं अब तू पड़ा रहा। ए, हम निकले। अरे, हाँ, हाँ, अरे। ई कौन साला हमरे मकइया में आके बैठा है? कहो काका, तू हियाँ का करता है? मैदान करे आ रहे हैं बेटवा। तोका देखात ना, ना हेमा मकई बोई है? अरे, तो हमरे गवहिया के तो खेतवा या। कवन गवहिया? कहाँ गवहिया? बता, बता। अरे, मेड़वा पे खड़ा बाटे नहीं। कहाँ खड़ा है? चला देखावा, चला। चल, तही बोतलो ले ली। चला बताई। कहाँ खड़ा है? देखाओ, कहाँ खड़ा है? यहीं तो खड़ा रहे नहीं। यार, ससुर के नाती, तू झूठ बोलता है। अरे, मकई चोरावे। अरे बेटवा, मारा जिन, सही, झूठ ना बोलते ही। मारब ना भाई, मारत मारत हाथ गोड़ तोड़ डाउ, ठीक है? हमरे माई केतना मेहनत करे हैं खेते में, बतावा, एक एक घास जो ना निराई के इतना साफ करे हैं, तू आया है एमा गंदगी फैलावे, हैं? गंदगी फैलावे हमरे खेते में तू। अरे यार, वो नहीं कहन कि हमरे गवहिया, कहन कि हमरे खेतवा आया, हिम चला जा। फिर गवहिया के नाम ले, कौन है ता गवहिया है? चुपचाप हियाँ भाग ले, बता देत ही, नहीं भाई, हाथ गोड़ तोड़ के तोका बैठाए देब बुढ़ऊ नहीं के। 2 रुपये की चीज ना खरीद पउते, आए हम मकई चोरावे। हड़ा! हो, हो, हड़ा! हे, सुना। हाँ, का बा, सुनावा। आओ, चली बाजार। एक बात बताई, हम बाजार उजार जाब ना, समझू कि ना? जब देखा तब इनका सामान चुका रहत, हमरे पास पैसा कौड़ी है ना। हाँ, तो तोको हम ना कहते ही अपन पैसा खर्चा करा, ठीक बा? हम पैसा रखे ही। पैसे रखे है तू? हाँ। करे, ई बताओ, जब हम तोका पैसा देत ना, तोरे पास पैसे आवत कहाँ से? हाँ, तो हमरे पापा देत हैं, ठीक बा? ओ गाँव खुदे उधार मांग मांग आपे खर्चा चलावत हो न, तोहका देंगे भिखारी, आय? ज्यादा ना बोले जिन, बता देते, ठीक बा? भले उनके पैसा ना रहत, मगर तो भीख ना मांगे जाते हैं। तोरे बाटे तबो ना देत बाटे तू तो। ई बतावा, तोहरे पास कहाँ से आवत है जौन तू इतना उड़त गया है? जब का दे, हमरे पापा देहन है। चलो तो हम पूछब। हाँ, पूछ ले, ठीक बा? तोरी ना कंगाल ना बाटे न। तो हम जानत ही। तू ना जाबे बाजार? ना जाब। हम जाते, अकेले चली जाब, ठीक बा? हाँ, जा, चली जा। बुढ़ऊ तो हुआँ छोड़ चले आ रहे, कम में हियाँ पहुँच गए ने। बाबू, चहिया अदरक वाली बनवाई, करियई? ई बतावा, कहाँ आजकल खेत खाली है जो तू डंडा लेके भैंस छोड़े जाती है? ई डंडो लेके हम भैंस छोड़े ना जात ही। हाँ तो? तोहार मुड़वा फोड़ब यही से हम। हाँ, जाना कौनो गुल्लक होइ गया है, मुड़वा फोड़बू तू। हम कहत हई तू गुल्लक ना होइ गया है, हमरे बाबू के लिया गरा बहरे का करे, दूसरे खेत में बैठा के उनका चला आया है तू। अरे पगला, हम मेड़वा को का जी बैठे रहे, लखत रहे आवे, अब पता ना कहाँ यहाँ चला गए हैं। ज्यादा उल्लू ना बनावा कर हमका, ठीक है कि ना? बतावा, जेकरे खेत में बैठाए दे रहा बाबू के हमरे इतना मारे बाऊ ना। जानत ना है दीदी, ये हमका दू जने के भगावे के प्लान बनाए हैं। नहीं, ले ले दीदी, सही लिखवा के तू यहीं पड़ी रहा। बतावा, भगावे के प्लान बनाया, क्यों रिश्तेदार भगावे के सोचत है? तो काहे के ले जाके मरवाया फिर? अब उनका हम मरवाए ना, उनका कहे एक खेत में चला जाओ, उल्टा खेत में चला गए, हमका लगता है। हम कहा त ई बुढ़ापा रहन, तोका साथे ना जाके रहन उनके। हाँ, जहाँ बैठे वहीं हमहू बैठे रही ना। रात वहीं हमरे बगली पहुड़ा रहे, चिरीर पुरुर करत रहे, जैसन भैंसी के लेरुआ। अब ज्यादा बोला ना, ना ठीक ना होए, हम बता देत ही तोका। ज्यादा दिमाग खराब भा बाटे तोहार। कहो घरे घूम टहरी आवा, तोरे माई हरे का आवत ही यार, अकेलिन बाटी। ना जइहे अबे घरे, तो हम मूड़ पिका पिराता है भाई। हम अपने दीदी खिया ही, तोरे खिया थोड़ी यही। तो मतलब बूढ़ा हुआँ अकेले करें काम घरे के? हाँ, करिहें। माई हमरे कहीं एक आध दो दिन रह लें, सब तो उबियान रहेन हैं। और जा हमरे बाबू दतुन करता, उनका पानी दइ के और मुँह धोवे हुए। ऐसे लागत है जाना नइहरे आए हैं, उबियान रहे सब जने। चला भैया, चाय वाय पिया। बाबू ले, मुँह ना धोइ ले। मुँह रख दे। नहाबे? हम नहाए लेब। तो कहे तो हुआ था इतना नहाए लेब तो। दिवाली में केतना घास हुई, उचार न पइहें सब जनी। अरे कुकुरी के साइकिल गिरावत है। हे दीदी। का भैया? अरे जीजा भुसौलवा में घुसुरेन, ओकरे बाद पता नहीं का निकाल के लेके गएन वही मुँह। अच्छा, एक काम करा, तू दू जने ही चाय पिया, हम जाते उनका पीछा करी थे। हाँ, जा जल्दी जा। बतावा ले, गजब जमाना आई है। सब रात भर जाग जाग चोर रखावत हैं, अ हियाँ हम दिन में अपन मेहरारू रखाई है। नीक मेहरारू शादी करे बेकार रहत है। का भा? का भा, कुछ नहीं। तो अकेले का बरबरात बाट्या? का बताओ, कोनो दिक्कत होता है का? अरे हमका दिक्कत ना होत में, मगर चला जा करा कतो खेत बार घूमी आवा करा। हाँ, चला जाए घूमे, हियाँ लूट ले ना। का लई जइहें लूट के? हीरे मोती रखे बाटे का जो लई जइहें लूट के? अरे पागल, तू हमरे खातिर हीरे मोती है समझू। अगर तोका केहू लइके भाग गए, तोरे जैसन मेहरारू उनका दोबारा ना मिली है। अगर मिलबो करी तो वह काली कलूटी मिली है बस। अच्छा जा तनी घूम आवा कतो। घूम आवा, घूम आवा, कहाँ जाई बताओ, ये चौराही भर दराना है, कतो हमारे पीट दे तब तो होई गया। ले ले घरे में बैठा फिर चूल्हा में। चूल्हा में बैठी? फालतू जिन बोला करा, जात ही। अच्छा, इनके हियाँ चलती है रासलीला। आवा घरे, आज तो बताई तोहका हम। ई बतावा भाई, तू उनके घर में गा का करे रहा है? बोलबे कुछ? कह दिन हमका खोल द्या। खोल ना भाई, तोहका जान ला और ऊपर टांग देब हम। लइके भाग गया मोबाइलियो, नहीं बताओ तो का करता बे? वीडियो बना दी, तू मेहरारू गहना बेचे है ना, एका वीडियो बना के वायरल करब हम। इनका रोक दे, कहते पहला नंबर वीडियो ना बनावे हमारे। बनावे दे, सही तो बाई बताओ, गा का करे रहा इनके घरे में तू अबही? असल में नहीं, मेहरारू गहनो सब दे रही। बनाओ बे वीडियो, ना वायरल करे, ना बनाओ। एक काम करें, इनका उतारा तो बताई। इनका तोड़ तार दे धई के हमार गहना लाइके दे सब बस। हम तो कहते उतारा दिन, जर रस्सिया खींच दे और ऊपर चल जाए। अरे नहीं, अब सब बताए दें ना जब उतारा। इनका पहले उतारा, अब हमार दिमाग खराब है, मेहरारू काहे गहना देत रहे? हम बताओ रहे इनका जो कोनो चक्कर है। अरे यार, हे भाई। उठत बताई, बता, हमरे मेहरारू के गहना काहे देत रहे हैं? हाँ, मारा और मारा। काहे देत रहे, काहे देत रहता है? प्यार करी थे। प्यार करत है, होश में रहा, नहीं तो हम इनका समझा लो भौजी। वो डंडवा ले ले, डंडवा, डंडवा। समझा ना ले भैया, इनका तोड़ तार डावा, हम इनसे उबियाए गए। रुक जा। का रुक जाए? मतलब, के बहरवासी तोरे आदमी के मारत, अब मारत है, तू एक बार उधर कह दिया, मारा। हाँ, बहरवासु मेहरारू के लगिया हमार गहना दे, तब तोहरे ना शरम आई से? हाँ? बताओ, ले जा, ले जा, गहना दे, तब ऐसा तो उड़ती नहीं है। उनका तू बोला ना, उनका झोटैया उचार के मारा ही, हम तो कहते हैं। ओनहु बोलावत ही हम। हाँ, बोला के लावा। सारा हमार गहना लइके आवे। इनके दिमाग खराब भा है। आवा तो उनका झोटिया पकड़ के ही लोथार के मारू। हाँ, मैं तो नहु का भाई देख, ए, देखा। बुढ़ऊ, तू तो चुप रहता, तू तो हियाँ आया है, का अथी रहे भी ना, हमका मरवा खा भी ना। मुँह बंद कर ल्या, गवहिया ना तो मैं मुँह ने पाती तोरे। अरे शांत रहा, ओ दिन तो कहत रहा गोड़ पूजे यही, अब आज मुँह ने थापे जाता है। यही बिना यही संकोचन आए मारता ही, ना बे तक तोड़ डाए हुई तन के गोड़वा। हमका बताए होते ना। आवे दा उनका मेहररुआ आवे दा तब ना। जा जिनके तो वहीं खड़ा रहा। जात नाहीं ने। हाँ। तू सारे हमार सारे है दुश्मन तू है। दुश्मन तो तू होइ गया अब हमारे। बतावा ले भैया, कमाओ माए के रोजी कतौ ना आए ना, यही घरे बैठा रही है। माँ जौन गहना रहन लगी है ना दया आए उनका। इतने तोहका देखत कमाए के दे तो जानी हम। वो न दे पाई। है ना ले भौजी, हमार तहार गहना पूरा है। मारू गाँव हमार नाक कटाए दिहू तू। हम लेत ना रहे गहना, इनके जबरदस्ती देत रहे हमका। कहो तू जबरदस्ती काहे देत रहे हैं? जबरदस्ती ना देत रहे, इनसे पूछा झंगरू के भंडारा में आँख काहे मारी हमका फिर? उ मैं आँख उठी रहे, पिरात रही, सुआ ऐसन करत रहे, सोचन हमका आँख मारत बाटे। अब बोल, हैं? अरे यार, आँख मारे हैं तो बतावत है तू हमका। ये बताओ, तहार चक्कर कब से चलता है? वो नहीं, झंगरू के भंडारवा से। भंडारा से कैसे चक्कर चलता है? अरे यार, हम आटा सान सान देत है लोई इनका ना। हाँ। तो वहीं से दूसरे, हमका कहा थी, ओथा में अपन नंबर दे ही। केथा में? वही आटवा में। मतलब आटा, तू नंबर ले, ए, नंबर ले बे। हाँ, ठीक से अरे यार, होश में रहा। ए मुर सुना, ए भैया। छोड़ा। ए मुर सुना। का? ओनहु को उतने गलती है, ओनहु को तोड़ा, और ना हियाँ तो घरे ले जाके उनका तोड़ा करे रे, बता देत ही। अरे हम कहते कौन गलती उनका यहाँ है? काहे गलती ना हुआ, हम कहते ही हमसे आके बता सकत रही, ऐसे ऐसे बात किया है, काहे ना बताई हुए? हाँ, क्यों गहना पावता है तो उसी एक बताए ना। एक बात जान ले, अगर तराजू में बैठा दे, बेशक मान सके तो उतना ही में इनका ज्यादा होए, लेकिन गलती हमें बराबर दोनों जने का है, समझे? हाँ, तू कहे दूधे से धुला है ये है ना? दूधक धुला ना है ना, इनका तो तोड़ेगा हबे, औरो हम तोड़ब, खाना पीना सब बंद कर, अरे तो लेकिन ओनहु कमी ना है ना, बटुई में हम कहा था, ये अगर पानी उबले तो ऊपर ढक्कन का वजह सर खुले ना। इनके अबे जबान ज्यादा चलती है, इनका लाई जाए कमरा में पहले कुटाई करत बताई। अरे मुँह देखे जिन बतलाओ तो हम जानते हैं, इनका केहू और हो तो बहिन लतियावत बल भेद, इन्हीं तरफ बोलत आ सब केहू। ना, हम ना बोलत ही। इनकी तरफ ना बोलत ही, तोहरे आवे से पहले इनका केतना मारे यही कि ना जानत हा तू। हम देखत ही, अब ही मारा। चला तू बताई तो। मतलब ये ऐसे निकल जाए तू हमका यहाँ मार खियावा है। लाई जा, चला भाई। अरे एक मिनट। बताई तो कहाँ। लाई जा। हटिया सारे नहीं के ना भाई बताओ। का बतउबे अबे, का बतउबे तू? आए बाटू। तू चलत तो बताई। अरे तो हो ये गलती का हुआ? हाँ तो गलती होइ गई तो ओके सजो भोगा ना, चलत बताई तो हम। बहुत ज्यादा तोहार दिमाग खराब भा है। आज से तोका अगर गाँव जात हम देख ली ना, ठीक होए ना का बताइ देत ही हम। चल के बैठा हूँ रसोइया में। रसोइया में का करे बैठे? जहाँ हम खाना बनाउब वहीं रहबे तू हमेशा हमरे नजर के सामने। हाँ, उहाँ हम का कहते, उहाँ करहिया तौनब बैठब ना तोरे नजर के सामने। करहिया तौनब तोहका ना बैठाउब, रोटिया बनाए के बाद वो छापब तोहरे हम। अब जबान ज्यादा चलता है बुढ़ऊ, इनका समझा ले अपने बिटिया का। ए दीदी, रोटी ना छापू, तावा छापू। तौने अब इनके चिपकाए देब घो ना, सही होइ जइहें। आई है तोरो माई छपिहे त पता लागे। आय हा साले हियाँ छपवावे तू। तोहरी खान उनके नियत नाय बा, ठीक है कि नाय? अच्छा, नियत बड़ा साफ है इनका, हैं? हाँ, नियत साफ है। शरीर साफ ना रहे, नियत साफ रहे, चली है। का दीदी? का भैया? तू इनका बताए दे रो, हम नहाइत नाय का? हाँ भैया, एक दिन चर्चा होत रही, वैसे बताए रहे हैं। दे बेइज्जती करावतिया। बाबू। ससुर के नाती तोका कहित कि रोज नहावा करा, गंधात रहत हमेशा। अब यार तू ऐसे कह दे। और नहाबू ना तो सब न कहिए। अरे बाबू जिन चिल्लाए अब। कपड़ा पहना, चला हियाँ से। हाँ, चला।